बहिनी, मर जाल, कौनो साग पात लगाओ, कौनो चीज बची जाए। बहिनी, हमरे खेतन के पास एक ठे तलैया है। हाँ बहिनी, वही मा गेहूं धान कुछ नहीं होती, तो सोची चलो जौन अपन अथुआ बथुआ, अपन केरमा रमुआ फरे, अपन कुछ तो हबे करी अपन। हाँ बहिनी, दो चार 10 रोज से खूब केरमुआ फरा रहा, खूब केरमुआ। आ तूर तूर लाइत रहन बहिनी, भुजिया बनाए लेत रहन। आज गएन देखेन बहिनी, दुई गड्डी खाली, मात्र दुई गड्डी। का जनी कहिने नास गाड़िया का भैंस वैंस चरी डारिस कि कौनो तूरी लइगा बहिनी, केरमुआ का चोर आवे लागे। गोभी भाटा बैंगन का कहा, केरमुआ का साग सब्जी छोड़ नहीं, घासो पतियार मनई नहीं छोड़त अब। आ जो सुनाई पाए गएन बहिनी, त हजारन गारी दियाबे पानी पी पी के, हजारन गारी। का या चटकीला बहिनी, का या सबेरे सबेरे मारी, काहे खफा होई गई? का बताई बड़कई जिज्जी, 10 रोज से आज हमरे खेते मइहाँ वह जौन तलैया वाली है, जौने में धान गेहूं कुछ नहीं हुआ, वही मइहाँ केरमुआ खूब छछड़ा रहा, खूब। आ तूरी तूरी बहिनी लाइत रहन रोज हथपैया रोटी, आ वह केरमुआ भुजिया बनाए लेत रहन हमारे सासू, हमार बुढ़ीवा बहुत परसंगा करत है, रोज वह केरमुआ बनवा। आज बहिनी गयन वही मा, त मात्र दुई मूठा पायन, दुई मूठा। कौनो का हैजा गाड़ा का भैंस चाहे चरी लई गए हुए, आ चाहे कौनो चोराए चोराए तूरी लई गए हो। यस नास करिस, यस नास करिस कि एक्कौ केरमुआ हमरे तलैया में नहीं बची। अरे चलो, कौनो बात नहीं चटकीला बहिनी, गुस्सा शांत करो, गुस्सा शांत करो। अरे संझा कहिया चली आ हमरे घरे। अरे गणेश चतुर्थी की तैयारी नहीं करे का है? अब की धूमधाम से अपने गाँव मइहाँ मनावा जाए गणेश चतुर्थी। अरे हाँ बड़कई जिज्जी, हम तो भुलाइन गयन रहे। खैर जतनी अपने होत है त्योहार पूजा पाठ के तुमहिन याद रखतू पूरे गाँव मइहाँ। चलो अच्छा, ये गणेश भगवान की मूर्ति लइके आई हो का? ए, बढ़िया नीक लागत हो गणेश भगवान, जैसे बोले चाहत है, गणपति बप्पा मोरया। हाँ बहिनी, हमहिन लइके आयन, हम कहन लइके स्थापित कर दीन जाए। आ 17-18 तारीख में, 18 तारीख में जानब हवै, तो हम कहन आजे से अपन जौन है भजन गणेश भगवान के कीर्तन अपन करब शुरू कर दीन जाए। तौने अपने गाँव मइहाँ अपन जौन है हैबी दैबी से अपन जौन अपन गाँव बचा रहे। और गणपति बप्पा का जौन है कि स्थापना कर दीन जाए, तो आजे से गणपति बप्पा विराजमान होइ जइहें अपने गाँव मइहाँ, कौनो हैबी दैबी मुसीबत ना पड़ी। हाँ बड़कई जिज्जी, ई तो सही करे हो। अरे गणपति बप्पा का देख के हमार तो गुस्सवा ठंडा होइगा, नहीं तो बहुत गुस्सानी रहन। यह लागत रहा कि जौने का पाए जाई कि हमार केरमुआ को टूरा, चला केरमुआ जाए भाड़ मइहाँ, गणपति बप्पा के आगे कुछ नहीं। चला बड़कई जिज्जी, फिर आवा जाई संझा कहिया के। जा, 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 अपन जौन है कि बुढ़िया कहिया खवाई पियाई दियल जाए, आ फिर आ जाए हमारे दुआरे, जैसन छुट्टी पाए जाए, थोड़ा सजावट वजावट करवाओ, थोड़ा तैयारी वारी करवा लिया है। हाँ, हाँ, काहे नहीं बड़कई जिज्जी, काहे नहीं। चलो फिर ई बनाए खवाए के आए रहें चट्टा पट्टा। बहिनी होरी, आजे से हमहू पंचे तैयारी करब शुरू कर दीना, गणपति बप्पा के मूर्ति उर्ति ले आना, स्थापित कर दिया बे बहिनी। अब आपो लोग हमरे वीडियो मइहाँ बने रहा, ताकि जौन है कि आशीर्वाद आप सब लोगन का, सारी ऑडियंस का, हमरे साथे साथे आपो लोगन का गणपति बप्पा के जौन है कि आशीर्वाद मिलत रहे आप लोगन का। काहे कि आप लोग काम धंधा करे में इतना बिजी होइ जात हो कि आप लोग का छुट्टी टाइम एम नहीं मिलत है, तो हमरे वीडियो के माध्यम से आप लोग का टाइम मिल जात है, बहाने आपो लोग नाव ले लिया था भगवान जी का। तो बोलो प्रेम से गणपति बप्पा मोरया, हर साल हमरे गाँव में आओ आओ। चली बहिनी तैयारी करवाई चले, आप लोग वीडियो मइहाँ बने रहो। अरे झरोखाइन, अरे का जनी पतोहियन का हमरे मोटकी उनका पता है कि नहीं गणेश चतुर्थी आवे वाली है। आ जौन है कि ध्यान व्यान देती नहीं सब पूजा पाठ मइहाँ, आजकल के जौन है जतनी पतोहिया अपने अपने में मस्त रहती हैं, आ ते त्योहार का कौनो ध्यान ही नहीं रहत कहू का। अरे नाही बनवारी की अम्मा हो, अरे मोटकी पतोहिया के तुम्हें ध्यान न होई, पूरे गाँव मइहाँ मोटकी पतोहिया पूजा पाठ में हर चीज में आगे रहत, भला भला वही का ध्यान न होई, हम तो मानी नहीं सकित, वो तैयारी जरूर करी। अरे सासू अम्मा, अरे काकी झरखइन, देखो हम का लइके आयन है। अरे वाह, देख साक्षात गजानन भगवान कहिया। बोलो गजानन महाराज की जय। तोहका पता मोटकी पतोहिया, अबहिन तो सासु हम यह बतलाते रहन कि गणेश चतुर्थी आवे वाली है, पता नहीं मोटकी पतोहिया कहिया ध्यान है कि नहीं ध्यान है। अरे सासू अम्मा, तुमहू जही बित की बात करतू है, पूजा पाठ में ही हमका न ध्यान रही, हर चीज में आगे आगे रही। तुम तो ऐसा कब्बो कब्बो बात करे लगतू कि हम देखो ले आन है अपने गजानन महाराज कहिया, आज से भजन कीर्तन शुरू होइ जइहैं। हाँ रे पतोहिया, मान गए तोरी याददाश्त कहिया। चलो महाराज जी का स्थापित कर दिया चले, आजे संझा कहिया बोलाओ सब जनिन कहिया, आजे से भजन कीर्तन चालू करो। 18 तारीख कहिया जानो सुना हमें गणेश चतुर्थी। हाँ सासू अम्मा, हमहू यह सुनेन है 18 तारीख का है। तब आजे से हम कहन सब जने अपन जौन है गणेश चतुर्थी मनाऊ, सजावट अजावट छोटका मंझिला उनसे कहन घर दुआर लीपब शुरू कर दिए, बढ़िया साफ सफाई। अब संझा कहिया जौन है प्रोग्राम रखी दीन जाई, आ थोड़ा लड्डू वड्डू मंगाई लिया बे, आ प्रसाद वरसाद बांटक होइ जाई। जा अच्छा गणेश महाराज कइहाँ अपना जौन है कि बैठा जाए, सेवा सत्कार करो जाए। और संझइने होत ही सब गौनई भजनई चालू कर दियो, जौने से अपने गाँव मइहाँ आजे से रौनक शुरू हो जाए, गणेश महाराज का आगमन शुरू है। अब तो मानी गई बनवारी की अम्मा अपनी पतोहिया कइहाँ, अरे तुम्हरी पतोहिया का बराबर पूरे गाँव मा कहूँ नहीं ना। हाँ बच्ची, मान तो गए ना। बोलो गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देते, निर्धन को माया। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करें सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोलो गजानन महाराज की जय। मोटकी, लड्डू वड्डू नहीं लाई चढ़ावे खातिर भगवान के प्रसाद? अरे सासू अम्मा, लड्डू बनिए रखे, हम प्रसाद खुदे बनावा। एक बार भजन वजन होई जाए तब फिर बांटा जाए। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना, आ जाना, आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। घर के अंदर भवन बनाया, आओ पधारो महाराज, गजानन आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। जय हो गजानन महाराज की जय हो। गजानन कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाते हैं। तुम्हें मनाते हैं, आज हम तुम्हें मनाते हैं। गजानन कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाते हैं। सबसे पहले तुम्हें मनाएं, सभा बीच हम तुम्हें बुलाएं। गणपति आज पधारो, आज, आज हम तुम्हें मनाते हैं। आज हम तुम्हें मनाते हैं, आज हम तुम्हें मनाते हैं। आज हम तुम्हें मनाते हैं, आज हम तुम्हें मनाते हैं। हाँ गणपति सुन लो मेरी पुकार, आज हम तुम्हें बुलाते हैं। गणपति सुन लो मेरी पुकार, आज हम तुम्हें बुलाते हैं। गजानन महाराज की जय हो। बोलो हमरे प्यारे प्यारे पूरी यूट्यूब फैमिली की जय हो। तो भैया बहनी हो रे, आप लोग गणेश चतुर्थी का आनंद लियात होई हमरे लोगन के साथे। तो लीन जाए इजाजत, और तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते। अब बहनी होरी, पूरे गणेश चतुर्थी में हम लोगन के साथ अब बने रहो। 18 तारीख का गणेश चतुर्थी है, तो आज से हम लोग कार्यक्रम प्रोग्राम शुरू कर दीना है। और आप लोग मनोरंजन लियात होइए, पूरी वीडियो देखे के लिए आप लोगन का दिल से बहुत बहुत धन्यवाद। जितनी हमारी यूट्यूब फैमिली है, सबका गणेश भगवान हमेशा सुखी रखें, यह आशीर्वाद हम लोगन की तरफ से है। तो बहुत बहुत धन्यवाद पूरी ऑडियंस का, और गणेश चतुर्थी की तरफ से बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। हम लोगन की तरफ से गणेश चतुर्थी की हार्दिक शुभकामनाएं। तो तब तक के लिए दियो बहनी होरी इजाजत, भैया बाबू लोग सब लोग, और नए जौन दर्शक प्रिय भैया बहनी जुड़े रहे हुए हैं, चैनल का दिव्या आरबीएल नाम है, सब्सक्राइब कर लिए प्लीज, और लाइक कर दिए, और प्यारे प्यारे कमेंट में लिख दिए हैप्पी गणेश चतुर्थी। धन्यवाद।